चली यार, कौनो ना देखाता है, गड़िया खड़ी कइ दी भाई। कौनो नहीं देखाता ना रे, बिटियो न दी सारे। चली यार, वही घरे देखी तो। भैया, ए भैया, भैया, के आ बे? अरे भैया, भीख दे द्या। भीख ले दे? हाँ। देखे यार, ई कौन शरीर आटे, भीख मांगे आया तू? अरे तो का करी? तो का करबे? दे दे भैया। अरे ते बहुत रोवत हा। अरे भैया, दे दे भैया। अरे गोड़े ओड़े न गिरा कर। ऐसे चला आया, जौन ते इतनी बड़ी शरीर लेके, और तोका समझ में नहीं आवता, भीख मांगता। अरे दे दे। का दे दी? भीख, भीख। रुका रहो। ए मलकिनिया, ला भीख दे दे, भिखारी आया है। चली साले दे दिए का। भैया दे दे। ले, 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 भैया। ई का बा? ई तो पिसान हा, आटा या, और का जौन भीख दीन जाता। ई आटा उटा ना ली। अरे भीख ले आया है ना? ना, भीख में पैसा ले, पैसा। पैसा? हाँ। अरे भिखारी होई के साले तोका एका लेके चाहे कि तू ना पैसा लेता? ना भैया, पैसा दे दे। अरे कचरा कर ले, यो बेच ले तो पैसा मिल जाए ओकर। ना भैया, बहुत एका ना ले भैया। दे दे भैया, पैसा दे दे, पैसा। अरे पैसा मान ला कैश ना हो तो आदमी के जरूरी है का? बारकोड है मेरे पास। बारकोड? ले स्कैनर। अरे इतना बड़ा फोन, एप्पल का आईफोन। अरे सब अरे तू साले भिखारी ना हुआ है, तू साले बहुत हरामी चीज होगा। गाँव लूटे से का भी चोरी वोरी करे नहीं भैया, नहीं, नहीं। फिर ई कितना सा आज तेरे पैसा 1.5 लाख के तोहार जौन ते कहाँ से फोन आया अभी? अरे रोज का 30,000 कमाए वाला। 30,000 तू कमात है? हाँ, एक दिन में। भिखारी। अरे भीख में बहुत ज्यादा प्रॉफिट है। नहीं। और का? का बात करता है? जा तू पहले पैसा करा, वो ग्राहक देखे का है। अरे पैसवा, अरे अब पैसा दे। तड़प ही ऐसी है। 10 रुपये छोड़ा, 50 दे तो। अरे यार, कह दे, कह दे भैया, कह दे, कह दे, कह दे। नहीं, 50 तो देब, लेकिन एक शर्त है। हाँ। हमहू फिर अपने अंदर लैला, हमहू यार बेरोजगार मनई है यार, कुछ नहीं बा। खेती करत करत हमार देखत हा बार पाक गया, देखा, देख, दाढ़ी मोछा पाक गया है। मांग ले भीख। मांग ले कि तू बताओ ता, कोई हमें साथ जाए। 30,000 रुपया है तो पाँचों दे दिए भाई, 25,000 मिले हमको, सिखा जा बस टनाटन। चला, ले ले, आज से चला मेरे साथ। मार खाए वाला काम ना बा। नहीं, एकदम तोहार शरीरिया बनी है, सारे लड़ जात होबे, हम कैसे लड़ब? तू पैसवा कैसे चली? अरे पहले ये बताओ, मार खाए वाला सिस्टम। ना, मारे ना खावा जाता है। कहूँ दो चारो झापड़? अरे 2-4 लाख खा लीजिए, अपन काम है खाना, 2-4 लाख मार दिए। मतलब मारो खाए का है? और का? अच्छा हाँ, मगर पैसा था यार, दुआरे जाओ, मांगे तो मरिए। ला, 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 ला। ला। देख, तू भी दिखावता राजा बाबू। ए यार, हल्कम लेता राजा बाबू भिखारी। हाँ, वह राजा बाबू भिखारी। मतलब नाम नहीं बताए, बहुत नाम फेमस है। हाँ। राजा बाबू नाम से। फिर तो गाड़ी उड़ी रखे है का बे? गाड़ी वाह, तू बताया जिन, वाह, देखा खड़ी है। अरे, तो दो चक्का है अभी। अरे, तो फार्चूनर घरे खड़ी है, तू बताए ना। ना है। अपन आदमी हो गया, बता देते हैं। चल, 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 ले, ले, ले। हाँ, देख, 50। अरे यार, भाई। अरे साला, चला, फिर चल, चल। जैसे कहा। चला, बोरी वोरी ले लिया। हाँ। चला, आगे देख क्या हो जाए। अरे, ये कटोरियो ले ली ना अभी। हाँ, ले ले। जगह अच्छी है ना? हाँ, तो मेहरारू पूछ ली। अरे, तो पेलबो करी तोका आज। तो काहे पेले ओका सेंदूर टेंदूर को बताओ कि 30,000 महीना के दसन लाख रुपया कमाई आए, वाह। अरे यार। अगर मेहरारू हरो हर करे ना, हाँ। लात मार देबे। 50 मेहरारू है, तोर मेहरारू ना? हाँ, तीन ठे। अरे साला, वो थोड़ी तीन मेहरारू। अरे यार, तीन तो ऐसे छोड़ दी का भी? छोड़ दे। हाँ? चल दिया दे। अगर रोके, हाँ। तो तुरंत छोड़ देना। तुरंत। बस, बस। जल्दी आवा। बस, बस, बस यार, रख के आवा तो खाली कर। इनके में को मेहरारू ना आया। तुम मजाक में कही दे, सही मान ले का यार। ए, आवा। चल, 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 चल बे। चला। रुक जा, अबे दूसरा घर। रुक जा। मगर यार, हमका गाँव नाम चीन्हा है, तो दूसरे गाँव में चले के पड़े बे। चला, दूसरे गाँव चली। नहीं। ना, तोरे गाँव में मांग ली, हम बाद में चले हो। अरे नहीं बे, हमें गाँव जिन मांग। चल, दूसरे गाँव में चली ना, कभी ऐसे कपड़ों में चले? अरे, ट्रेनिंग में है, सब चले ना। हाँ। मरियो, मरियो अंदर। नहीं, नहीं, 2-4 लाख ना दे, चले। अबे पहले थाम लेबे कि नहीं तू? हाँ, हम थाम लेब। पहले तू आगे रहा बे, हम पहले में शर्मिंदगी हो जाए, का मतलब है? चला। चल फिर गाड़ी लेके दूसरे गाँव। हमको डराया। अरे, कौनो डर वाली बात नहीं है, चला। पैसा कमा के 2-4 लाख मारू दिए सैलरी। अरे सब, तू तो है ये है, हमका दिक्कत कौने बात का है, पागल? ये गौना आते? अरे हाँ, चल, चल, हमें हमका क्यों नहीं चिन्हत? चली? हाँ, बस, बस, बस। बस, ये खड़ी कर देते। बस, रोक, रोक, रोक। तू दिखात ना, जल्दी तला ना कि ये भिखारी लोग गाड़ी से आवे लागे। अरे, कौनो दिक्कत ना है, इतना पैसा कमाता है यार, सब देंगे। तो बताते हैं, भिखारी की संख्या बढ़ जाए। हाँ, हाँ, अरे यार, एक बार हम घुराए हैं, नहीं सुना था, तू घुरावा, का ट्रेनिंग है। मतलब, पहले दिन आया, पहले ने हमका पेलवा दे वहीं यहाँ। अरे, पेलवावा ही ना है। जब सिखबे न करबे, कहीं आवे, हम चला जाए कहूँ और। अरे, तो एक आध बार दिखाउबे कि ऐसे ना जोन टे लगावा था। ए भैया, के वहाँ? अच्छा, रुक जा, बुलावत है, हाँ? हाँ, हाँ। ए भैया, भैया बे। ए बे ना है, हाँ। जा जी। हाँ। ना बहुत के लिए कहीं भिखारी बे कहा था सारे। अच्छा। हाँ। कैसे भैया रे? अरे। हाँ। अच्छे प्रेम से। भैया के वहाँ? सही? हाँ। ए भैया। हाँ। अच्छा, भैया नहीं बोलता है बे, रुक जा, अब भौजी घुरावा। हाँ, हाँ। भौजी, अरे हे भौजी। भौजी कहे नहीं बोले यहाँ। बुआ बुलाई क्या गई? तगड़ा एकदम। ए बुआ! कौन आ रे चिल्लाता बुआ रे? हाँ? गलती हो गई, का गई? के हो? अरे। भैया भीख दे दे। भीख दे दे, अपने के गाय अल्लाह ता भीख दे दे। भीख दे दुअरवा आ रे, ये चला चला आवा का घरा में। अरे तो भैया को बोला है। हाँ? और पीछे बोला पहले। चलो भाई, पीछे हो। पीछे बोला। कहाँ चाहिए? अरे यार। अरे रुक जा, टाइट होता है, रुक जा तनी के हाथ। मार चिल्ला के भौजी, भौजी, बुआ, बुआ। जैसे मोर्चा हो, मरचा लागो, चरचराता है ऐसे। का कहे बे? भीख मांगत है भैया। भीख मांगत है? अच्छा, अच्छा, अच्छा। ए, का करे आए हैं? हाँ? भिखारी है, इंटरनेशनल भिखारी। कबे भिखारी है ने? आउ का? चेला या माँ चेला? अरे चेला? फार्म भरे रहे, इनका बताओ, फार्म भरे रहे, 100 ठी उम्मा भिखारी रहे, अकेले पास भा है। अच्छा। हाँ, का? बहुत टैलेंट है इनके। अरे देखा, कितना बड़ा टैलेंट तो है। तो वह टैलेंट। सूट बूट, भिखारी। अरे यार, तू नहीं समझा। हाँ, समझावा, तू ही समझाई दे। अरे यार, तुम चरचराता हूँ भाई एकदम। रुक, हम समझाते हैं। ए, सुन भाई, भाई। हाँ, सुनावा। हम तोहरे में कहे। हाँ। भिखारी बने बरे फार्म भरे। अच्छा। भाई, काहे इतना गुस्सा रहा? अरे चिल्लात तो आ, ये से बाहर तक तो सुनाता है। वो जौन भौजी बुआ कह दी। नहीं तो का चिल्लाता है तू? अरे तो यार, भैया, भैया कहत रहे। तो हम का कहा कथा बे? हमरा लोग याद हो, घड़ी तो भौजी जी लाए। चले, पहले दिन हमका अरे, हम लड़िया के बताई। अरे, भैया तो लड़िया के पैसे मांग। आओ भैया, अच्छा, क्या रुक जा, रुक जा, रुक जा। एन्हन का भी का हुआ झांकत है। कुछ ना झांकत है। का हो, का झांकत है? बस भीख दे दे। भैया, भीख दे दी। मांगे आए, भीख। रुक जा, भीख इनका चाहे। हमका सबका दे दे। लावा यार, घर निकाल के दे दे साले रुक जा, भीख चाहे। हाथे तो शरीर ले आ। ऊपर से नीचे देखा था ये। अरे, फूला है, बस पानी, पानी है बस। ये सब खाए पिए वाला भिखारी है हम लोग। खाए पिए वाले हैं। ए रे। सूट बूट वाले भिखारी हैं। पहले बहाना मारना। है नदी। पानी, पानी है का शरीर बीमार है। एकरे बीमार है। और केकरे? देखा था ना, देखा ना। तो बीमार लागत है। जैसे छोड़ दे तो पिरात है ना। पूरा पिरात है कि इम्र दवाई लेता हम साथे में एकरे। अच्छा। और का? दीदी जी ने भिखारी है, हाँ? भिखिया दे दे भैया। भिखिया दे दे, भिखिया। भिखिया दे दी? हाँ। भिखिया दे दी। केथा से आया हो तू सबे? भैया, अरे, पैदल आए भैया यार। ओए, आगे अरे भैया। हाँ। अपने खेत गाड़ी ना, ई गाड़ी भैया, के करे? कपड़ा उपड़ा देखा था भैया, देखा था, गरीब आदमी था। ये गाड़िया क्या करे हो? अरे हो, रुक बे। पता ना यार भैया यार। गाड़िया छोड़, पहले इनका देखा था। भाई तो साहब सूट बूट इतना जमाए हैं। अरे यार, पता चोर तो नहीं। कहो, ओ गौना में जोन तू सब आए रहा, पहले सुन बे। हाँ। देखा, ई जोन देखत हा ना, हाँ। अबे सोचत हा हम खरीदे रहे, कहाँ खरीदे रहे बे? गए रहे, सुना, एक जने बहुत अमीर मनई रहे, उनके पिछोरवा फेंका रहा, हाँ। तो हम कहे कि चच्चू, हाँ। हाँ, हम कहे कि जोन ते चप्पल हमरे नहीं है, हाँ। दे दे, हाँ। दे देहन। हाँ। तो कहन कि यार तोहर कपड़वो फटा है, हाँ। ठंडी के महीना है, हाँ। उनहु पैंटवो दे देहन। अच्छा। ऐसे वही गौना बहुत दिलदार मनई रहन। अच्छा। जैकेटिया उतार के पहना देहन। लेकिन एक ना जोन एक शरीर फूल आया है, हाँ, हाँ। बीमरिया से, हाँ। एकरे कोनो शर्टवे ना बा, नहीं हुक देत रहे। अच्छा। आउ का भीख है दबा। ठीक है, भीख दे दी। जब है वाले तो भीख दे दे इनका। चल, यो। का लाई अपने घर कुछ हो ना आया है। हाँ? कुछ नहीं बा। अबे भिखारी। कहाँ है? अरे वो भैंसिया। भिखारी है का? का कहिन बे? कहाँ भिखारी है सारे? नहीं, नहीं, भैया, नहीं, नहीं। नहीं, नहीं। गलती हो गई। बहुत देर से तू तो घर, बहुत देर से तू तो घर दुआर झाँकत हा। थामा जी। कब से अपन घर झाँकत हा? हाँ, कब से बताई। ए भाई को तेल, तेल। अरे भाई, भाई। नहीं। अरे नहीं यार, नहीं। भैया, भैया, गलती नहीं, गलती थोड़ी, पहले दूर चला। नहीं, नहीं, देखा, एकर कहे के मतलब तनी के का? अरे, तो ई का बा? कहे के मतलब है? अरे, इतना दिमाग हो तो भीख मांगे। अच्छा। दिमाग हो भीख मांगे। एकर दिमाग नहीं बा। अरे, आधी चूड़ी फेल लिया है। अच्छा। अब चार ठी जोन रही, मांगे मांगे चुप गए। हाँ। अब बीमारी से जोन रहा ना, एकदम ही ढील हो गया, साथे साथे चलता है। हाँ। यार भैया। दे दे। देखा, एक सिर्फ ई जान ला बस, एकरे मुँह से भिखारी निकलबे करत है। अच्छा। टैलेंट हो गया यार, बहुत तगड़ा। हम तो इन्हें भुसुर भुसुर करता है। जा, वहीं रखा है, घर में लेके आओ तो बताई। हाँ? जा। ज्यादा बोलिए ना, अब ना ना पेल के चल। हाँ, अरे तू जन पैसा बहुत है अपने पास। हाँ। अगर ज्यादा बोलिए ना, पहला पहला तो मार के चला आओ, हमका पता ई गौना के बारे में ज्यादा मसेधू ना आया। सारी खुदे मरता है। मेहरारू यहाँ है। अरे मेहरारू छोड़ा आते तो मेहरारू चक्रवर्ती दिन मेहरारू रखते आ साले ओकरे बादो। अरे सुना। हाँ, हाँ। ये खुदे भिखारी है सारी। अरे तो मिले एक बार अपने सब कभी। ला भाई, भाई। ई का वो? अरे, ई सब न ले। तो का ले गया? ओ भैया। भैया, पैसा ले। हाँ? पैसा वाली भिखारी है। पैसा वाली भिखारी है? भाई, भाई, यो न देवे, तबे अच्छा वैसे ना लागत है। अरे, रख दे यार, रख, क्या बता? अरे, सुन बे, ये हमें जोनटे हमका सब मजा नहीं आवा। पैसा दे, चाहे 10 रुपया दे। एक ला नहीं ना ला। भगवान तेरी लीला अपरंपार है। ना, पैसा। पैसा। पैसा ले, पैसा, पैसा। पैसा खाबे कि रोटी खाबे? हम रोटी ना खाए। तब का खाता? पैसा खाता? पैसा ले, पैसा। के बनाए? के बनाए बतावा? हम सब होटल में खाए वाला मनई। अच्छा। औ का? ए यार, ये सब छोटा मोटा भिखारी समझती यार। भैया, दे दे, देखिए। क्या रे भी यार? अरे यार, भीख दे दे। भीख नहीं यार, भीख। अबे, सबसे बड़ा भिखारी यहाँ। क्या कहा? चाचा का क्या कहा? क्या कहा? अरे, कहाँ करेंगे? अरे, क्या कहा? अरे, भीख मांगे तो ना है, भिखारी का नाम हो जाएगा। अरे यार, कहाँ तेरी दखिलिया नहीं है? अरे यार, जानते ना हमरे बारे में तू। हाँ, बतावा। इंटरनेशनल भिखारी है हम। नहीं। का? बाप दादा सारे अमेरिकन सारे भीख मांगे थे। अबे? समझा? एकर बतउवे ना बेहतर। अरे यार, वो का नहीं बताया। अरे, तो गाड़िया के बारे में बताओ। गाड़ी उड़ी जानता, लैम्बोर्गिनी है आदमी के पास। BMW, Mercedes सब यहाँ अपने पास। ओसी चली थी, अरे, समझा? साथ रहे गड़िया ना। हाँ। गड़िया हमरे सबके यहाँ। तो का कहे भाई, भाई, आगे पर ना, हाँ। भीख मांगो, खुद बताया। हाँ। पासपोर्ट बनवा दे, चला जाए। ना भाई, ये मांगा, ए, हट दे। अरे, हटा। इन्हें मार यार। हमार चले, वो कट जाए। ना, ये तू रहबे मेरे साथ। हाँ। इनका तो पता नहीं, हट जा। यार, ले आए, चल अपने साथ भाई, यार, कहाँ का गरीब तो सबसे बड़ा गरीब है। गरीब है। हाँ, सब हाँ, यार। भाई, भाई, यार, खाए के दे दे, बस यार, यार। पूरे नीचे रही है सब। नीचे रही है ना? हाँ, हाँ। कहाँ नीचे बा? अरे, हुआँ ना, हाँ। ये रख ले। ये हमरे नीचे वो काम करी है। हाँ, हाँ। तो जोन मारे है ना, पट्टा ही पट्टा पेलब दुन्नो जने का। रहबे रे भिखारी बंदे। हाँ भैया, हाँ। हाँ, ये ना औकात में। चला किनारे पाल भी पी ले हुए। हाँ, हाँ, चल, चल, हल्के में लेत रहनी कपड़ा। अरे, देते रहे। ये लिए, लिए, देखा था? आज तक पहला दुआर हमारा। हाँ, हाँ। पहले ये सब करें। इनका दिखाओ, फोनवा दिखाओ या हमरो वाला दिखाओ तो बताई। या दिखाई फोन। हाँ यार, एप्पल वाला हम सब ले यहाँ। अरे छोड़ा यार, पहले पैसे दे। भाई, एक पहले, पहले पैसे दावा। पहले पैसे दो। पहले ना आया है। नहीं, तो कहत रहे ऑनलाइन, ऑनलाइन डब्बे पैसा तबे अंदर लेम, नहीं, नहीं हाँ। पाए। लावा दिखाओ। हमार पहले पूरी बोहनी खराब हो जाए। अब 101 दावा। हाँ, तो डाले तो यार, देखा, देखा पहले। हाँ, यार। देखा, पहली कमाई कहाँ है? बस, एका तू रख ले। एका रांधन का, एका रख ले तू। हो जाए नहीं सबे। चला फिर इनका सबके लिया के चला हो। पासपोर्ट वासपोर्ट बना दे, अपने बाबू से बात करके। बाबू अमेरिका। बाबू से बात करे है तो आज दोनों जने। हाँ। अमेरिका 2-3 दिन बाद चला जाए, पीछे अच्छा। बनवा दे भाई। अच्छा, अच्छा। ठीक है? ठीक है। अच्छा भैया, ठीक है, ठीक है। एक बार फोनवा लगाओ। हम तो इंडिया अरे मांगे हुए। हाँ, फोनवा तो लगाओ भी। बाबू का? हाँ, लगाओ। हेलो, बाबू नमस्ते। अरे दो भिखारी और मिला है। अरे, अरे, पर ये पूछ वैकेंसिया है कि नहीं जी? हेलो, कहते वैकेंसिया खाली है बाबू? अरे दो ठी यहाँ बहुत मेहरारू उहरारू मारत हो रही बाबू, बुला रहा है। हाँ, हाँ, चला बनवा दे, भेजवा ली, भेज देबे इनके दुनिया के। बस, बस, बस। ठीक है बाबू। बस डन मारा, बस। चलो बाबू, बात हो गया। पक्का हो गया ना भैया, नौकरी का? पक्का हो गया। ठीक है।